देखा बहिनी, अबहिन तक सूता है। झिनकुआ के बप्पा, या झिनकुआ के बप्पा, इनके कौनो काम में धंधा मन नाहीं लागत है। छोट छोट लड़के बच्चे हैं, केकरे सहारे जियाई खियाई? झिनकुआ के बप्पा, या झिनकुआ के बप्पा, उठो हो, केतना सुतबो? का हुआ झिनकू क अम्मा, काहे जगा दिया? इतना बढ़िया सपना देखत रहेन। ढेर ना सपना देखो, जा अपने काम में, मेहनत मजदूरी करबो तब कुछ होई, सपना देखे नाहीं कुछ होए वाला है। हाँ झिनकू क अम्मा, बतिया तो सही कहत हियो, बाकी कवन काम करी? कवन काम करी? मने हमरे चूड़िहार होइके कवन काम करा जाई? अपन वह चूड़ी वाला धंधा करा जाई। हम नाहीं जाब चूड़ी उड़ी बेचे झिनकू क अम्मा, हमरे बहुत शरम आवत है चूड़ी बेचत है, हम कौनो दूसर काम करब। कैसन शरम हो? हमरे तो नाहीं तनिको शरम लागत है, मने मेहनत मजदूरी कइके खाए मइये, कवन शरम है? हाँ झिनकू क अम्मा, बतिया तो सही कहत हियो, बाकी आज हमार नाहीं जाए के मन कहत है, जाओ तुहीं चूड़िया बेच लाओ। हम कैसे चली जाई चूड़ी बेचे? मने छोट छोट लड़के हैं, उनके के ख्याल रखी घरे? या झिनकू क अम्मा, ओकर चिंता ना करो, चाहे तू ख्याल रखो चाहे हम रखी, आज जाओ तू चूड़िया बेच लाओ, लड़कवन का हम ख्याल रखब। अच्छा ठीक है झिनकू बप्पा, जब तू नाहीं जाबो तो कैसे रोजी रोटी चली? खाना पानी बना के धर दिया है ना, टाइम से खा लियो, लड़कवन के खिया दियो। अब हम जाइत हैं चूड़ी बेचे। जा झिनकू क अम्मा, तू जालू चूड़िया बेचे तो तुमसे ढेर बिकाला, काहे नाते मेहरारू वाला सामान हुए, मेहरारू लोग आके तुमसे लई लेलिन। हाँ, हाँ, ई बतिया तो सही कहे झिनकू बप्पा। अच्छा ठीक है, हम जाइत हन। ले जाई बहिनी बेच लाई, मने हमरे झिनकू के बप्पा के देखो, उन्हें शरम लागत है चूड़ी बेचत है, आखिर आपन धंधा नहीं करिहें तो का करिहें? इहे आपन रोजी रोटी है, खेत बारी है ये नहीं है, गरीब आदमी है ने। इहे दिन भर चूड़ी बेचा जाला, जौन मिलाला वही से राशन पानी लाके आपन खर्चा चलावा जात है। अच्छा बहिनी बाबू लोग, अब हम जाइत हन चूड़ी बेचे, आप लोग वीडियो पूरा देखा जाई। आइ गएन, यह गाँव बहुत दिन के बाद आए हैं चूड़ी बेचे। यहीं पेड़े तरे दुकान लगाइत हन, यहीं से बोलाए बोलाए बेचब। चूड़ी ले ले चूड़ी, आओ आओ बहिनी बाबू लोग, रंग बिरंगी चूड़ी ले ले जाओ। चूड़ी पहन ले हो, आओ दीदी बहिनी लोग, अपने अपने घर से बाहर निकरो, आओ चूड़ी वाली आइ गई, चूड़ी पहिरो, कंगन पहिरो, बढ़िया बढ़िया रंग बिरंगी। मनिहारी के भेष बनाई, जीजी चूड़ी बेचने आई। चूड़ी लाल पहिरो बहिनी, चूड़ी हरी पहिरो बहिनी, तोहरे गली मोहल्ला में लाई, जीजी चूड़ी बेचने आई। मनिहारी के भेष बनाई, जीजी चूड़ी बेचने आई। आओ, आओ दीदी, बहिनी, काकी, मौसी लोग, आओ, रंग बिरंगी चूड़ी कंगन ले ले जाओ। या चूड़िहारिन, कैसे दियो चूड़ियावा? ले ले बहिनी, है निचवा जौन लाग है 50 रुपया दर्जन है, और ऊपर वाला 200 रुपया दर्जन है। बहुत महंगा दियत हियो, इतना महंगा चूड़िया कैसे लइके पहिर पावा जाई? राज हमें नाहीं चाहे, जाई तो बाजार से ले लेबे। या बहिनी, बजरिया में जाबी हो तो वह नाहीं पैसवा लागी, वहू पैसा लागी। मान ली 10-5 कम लागी तो उतना दूर दौड़ के जाबे हो, 10-20 रुपया तोहार वैसे खर्चा हो जाई। हाँ, ई बात तो सही कहियो, 10-20 का, अरे 100-150 खर्चा हो जात बजरिया जावा जात है तब। तब का बहिनी, मने जानते ही हो, इतना दूर से ठेला ढकेला ढकेलत लइके आइत है, 2-4 रुपया फायदा नाहीं पाएबे, तो हमार कैसे रोजी रोटी चली? अच्छा, अच्छा, ठीक है, उदास ना हुओ, ऊपर वाले में की एक दर्जन दे दो हमें। उदास वाली बात नाहीं है बहिनी, जैसे तू कहत ही बजरिया में जाके खरीद लेबे, ऐसे बहुत जनी कहा लेने, मने बजरिया में जइहे तो वहाँ पैसा नाहीं लागी। काहे नाहीं पैसा लागी? मने आजकल के जमाना में ये कौनो चीज फ्री मिले वाला है? चाहे जौन चीज खरीदो तो पैसा लगबे करी। अच्छा ई बताओ, चूड़िया बेच के तोहार कितना कमाई हो जात है दिन भर में? ये बहिनी, कमाई के ना कहो, कहियो 200, कहियो 400, कहियो 500 कमाई लेवा जाला। चलो ठीक है, उदास ना हुआ, भगवान चाहिए तो कहियो ढेर ढेर तोहार चूड़िया बिकाई, ढेर ढेर पैसा कमाबी हो। हाँ बहिनी, यह एक ठो हमरे रोजी रोटी के सहारा है, दू ठो लड़के हैं, यह बेच के आपन जियाइत खियाइत हन। का हो ललकी जिज्जी, का खरीदत हियो? आइ गए दखिनाही, यह चूड़ी खरीदत रहेन, तनी देख के बताओ तो, हमरे हाथ में कौन ठीक लागी? ले ले बड़की जिज्जी, जौन ऊपर रखा नहीं है, वह महंगवा में से ले लिया, तोहरे हाथ बहुत बढ़िया खुली। हाँ दखिनाही, हमहू ये सोचत रहेन, वही में से लेबे अब एक दर्जन। या ललकी जिज्जी, चूड़िया खरीदे के हमरो मन रहा, बाकी का करी, या घड़ी हमरे पैसा नाई है, एक दर्जन हमहू खती ले लेती हूँ, तुम्हें बाद में पैसा दे देबे। लइ लो बहिनी, चुड़ियवा लइ लियो, हमहीं बाद में आइब तो दइ दिहो। देखो बहिनी, केतना बढ़िया चूड़िहारिन ही, उधारो दइ दिया थीन। हाँ बहिनी, का करी, जेकरे नाई रहला, तेका उधारे दइ दीला, बाद में आपन दइ दिया लेने। कैसे दी हो चूड़ी कंगन? का हो सूरज, तू केका खातिर चूड़ी खरीदे आ हो? अरे भौजी, तू तो जानते ही हो, हमार नया नया शादी भा है, वही मालकिन खातिर चूड़ी खरीदे थन। हाँ, हाँ, लइ लो भाई, लइ लो, बढ़िया बढ़िया चूड़ी कंगन है, जौन लेखो तौन लइ लियो। या चूड़िहारिन, हमार भौजी जौन कहा थी नाई, वही में के एक दर्जन हमहूँ क दइ दियो। अच्छा, अच्छा भैया, सबका दइ दी थन। आप सबका बहुत बहुत धन्यवाद बहिनी, हमार जेतना महंगा हुआ चूड़ी रहा कुलिया खरीद लियो। देखा चूड़िहारिन, हमन खातिर बढ़िया बढ़िया डिजाइन वाला चूड़ी कंगन लइके आवा करो, हमरे हरदम तोहार खरीद लिहा जाई। बहिनी बाबू लोग, आज के वीडियो आप लोगन के कैसन लागे, एक ठो कमेंट कइके जरूर बतावा जाई।